आ जात गया? हाँ। हाँ भैया अंश, तू बतावा कि आज कवन दिन है? आज 15 अगस्त। शाबाश, बहुत बढ़िया। हाँ, तो कृष्णा, अब तू बतावा कि आज के दिन 15 अगस्त 1947 के दिन का भा रहा? गुरुजी, हम तो सन 2012 में पैदा भा रहे हैं, हमें क्या पता कि 1947 में का भा रहा। अरे मामा, नहीं तो स्कूलवा का जात भात खाए, कोई पढ़ाई ना जात है, हैं? बतावा कि 15 अगस्त, 26 जनवरी का होती, कुल पढ़ाई ना जात है, देखता ना मैं। अरे गुरुजी, हमका स्कूल में हमरे पढ़ाई जात है, लेकिन जब पढ़ाई जात रहा, हमरे नींद लाग ग रहा। ई मैं तो बोल गया। मामा नहीं तो, हैं? अब जागत है? हाँ गुरुजी, अब जागत है हम। हाँ, तो जागत है ना? हाँ। तब सुना, बतावत ही आज के दिन का भा रहा। 15 अगस्त सन 1947 के दिन आपन देश आजाद। आजाद भा रहा। का भा रहा? आजाद भा रहा। आजाद भा रहा। तो एका तोहई सबके जानब बहुत जरूरी है। हमारे से आज के दिन बहुत गर्व के बात है, समझा कि नहीं? बिल्कुल हमारे का सही पता होए के चाही। आवे वाली पीढ़ी के लड़कियां बच्चन सबके पता होए के चाही कि आज के दिन हमार देश आजाद भा रहा। का भा रहा? आजाद। आजाद। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। भैया बहनी लोग, आज 15 अगस्त के दिन हमार सबके छोटा सा वीडियो कैसन आप सबके लगा, कमेंट करके जरूर बतावें और कमेंट में जय हिंद, वंदे मातरम जरूर लिखें। जय हिंद।